ये दादा, अबहीं ही खनवा धइ के गइन, कुल खनवा के खाइ लिहिस? यही नाते हमरे रिसिया लागत है। जरे जाए बनावे गई, केहू के नाई बाटे भसुअट कि जाई खाना बनाए ले, चूल्हा किनारे बनाए के धई दियइत है, त थरिया नाई आटत थरिया। अरे ढीढ़ा में आग लाग रहत है, बनाए के धरते घरी हुर्र होई गा हुर्र। अबहीं देखो बनाए के चली गयन, कहन जाई कपड़वा धोए के फैलाए आई, ओकरे बाद सबके परुवसी आवे हुरे। हो देखो एतनी घरी में कुल ठूस के चल दिहिन, जेकरे लड़िका बच्चा 72 ठू रहत है, पैदा कइके खइया के बन धई होई गा है मारे कुल्ले घर में, अनाज नाई आटत बाटे। अरे बूढ़ा के आँख फूटल बाटे, अरे छुअट होई तो का नौकर होई सबके? नौकर नाई होई। दुई दुई तीन तीन जनी घर मा बाटी, नंदी बाटी, एक ठू दुई ठू जेठान बाटी, सास बाटी, जरे जाए उनके हाथ गोड़ में आग लागे, एक तिरी नाई तुरत बाटी। बनायन खियायन गर्मी में हौदी सानी भर के, होत देखो आयन खाए, अनाज हइये नाई बाटे। चली फिर से चूल्हा फूकी तब लागे खाई। अरे बाँटि के अलगे कइ दियती, तब सुकून से खाइत, आरामो कइली। दिन भर इही में चूल्हा उल्टा करित है, लेकिन बदा नाई होता सुकून से कि अनाज खाइ ली। वही दहिजरू के पूत हम्मे लाई के छोड़ि के चल दिहिन अपना बहरे कमाए। जरे जाए जब हमार पेटवे नाई भरी, तो उनके कमाए लानत है, लानत। हाँ? अरे बूढ़ा, बूढ़ा के चलत दुनो जनी मनबढ़ भई बाटी। का वे लोगन हमार, हम ना हुई त का वे लोगन खाना नाई बनाए खाती? मुँह तर जूठ नाई लागत, लेकिन जब से हम आए बाटी यह घर में, तब से हम दुलहिन नाई हई, हमें नौकर, नौकर बनाए है, नौकर। वह भतार काटो जब मोटकौ बाटी, वनहु के बाप का नौकर हुई, आ वह करियठौं दखिनाहा, अरे जेठैपन जनावती हैं, वह दुनो जनी का हम नौकर हुई। आ वह बूढ़ा, बुढ़ंचौ जौन बाटी, वह तो अपने सरकारी नौकरी पे घमंड बाटे कि वनके मरद सरकारी नौकरी करत बाटे, वनके मरद करत बाटे तो वनके लिए हमरो मरद 50,000 महीना कमात बा। जरे जाए हम नाई जानत रहन, कहिन कि चलो, लेकिन हम कहेन चलो अच्छा, अबहीं नई नई बाटी, तनी मान सम्मान घर के बना रहे, जरे जाए मान सम्मान, मारी हमार जिंदगी चौपट कई दिही। अबहीं नई नई बाटी, हमरे हाथे के मेहंदी दुइये चार दिन में छुटछटाई गए। हो देखो, हो देखो, घर से लइके बहरे तक हमें कुल काम करे के बाटे। हाथी घत दूनो जनी खटिया कर तूरत बाटी। अब्बे चलित बाटे बूढ़ा के आज एक्कौ करनी नाई छोड़ब। हाँ, का जानत बाटी, नाई बोलित बाटे तो ई ना जाने कि हमरे बोले नाई आवत बाए। हो देखो, हो देखो, अनाज खाए के बदा नाई होत बा, जरे जाए अस आगी लागे अनाज के, भरा जरा रहे तो बेकार बाटे। चली सबके बनाई खियाई। अब दहिजर पूत के लगे आज फोन करित बाटे कि तो हमें बोलाई नहीं आज अपने लगे कि तो नैहरे भेजवाई नहीं, नाई तो आज अब हम एक करनी वनका नाई छोड़ब। पहिले चली बूढ़ा क करनिया बनाई दी कि तो बाँट के अलगाई दियो, और कि तो नैहरे भेजवाई दियो, नाई तो उनके लगे जाइत बाटे, आपन बनाओ खाओ, बहुत जीव जरी के बाटे हमार अब। अहि रे मोरी मैया रे मैया, हम नाई जानत रहन कि छोटकी एतनी नागिन बाटे। अरे बाप रे बाप, ई तो डसी तो लहरियो नाई दियाई, ई तो एकदम कालिया नाग बाटे। अरे मोरे मैया रे मैया, अरे हम तो नाई जानत रहन कि एतनी बड़ी नागिन ही। अबहीं अन्हे न साल भर आए, न 6 महीना, 2 महीना, अबहीं अन्हे आए नाई हुअत बाटे। मने अबहीं चूल्हा छुआए हम 10 दिन भा है। आ हो देखो, हो देखो कैसन कहत बाटी। अरे अन्हे घर में लाए बाटी कहूँ पान कूचे के। अरे हमरन का 30 साल हमार आवत जात उमर बीता जात बाटे, लड़िके जवान जवान होई गए, हमहू अब साल भर में बियाह कइ दी, तब हमहू पतोह वाली होई जाई। आ हो देखो कैसन कहत बाटी, हो देखो मालूम हुअत बाटे इनके नाई होइहैं, अखइयक बन होई के बाटे हमार लड़िके। चलित बाटे अब्बे हम बूढ़ा से कहित बाटे, करियठो हुआ देखो चपर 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 केस कहती हैं। चाहे 8 बजे बनाई के दिए, चाहे 10 बजे बनाई के दिए, जवन नून रोटी हमें दे दिया थी, हम खाई लेइत है। हम नाई जानत रहन कि इतने पानी में बाटी हैं। हो देखो, हो देखो दादा, हम नाई जानत रहन कि इनके बोले आवत, हम तो कही बड़ी सीधी हैं। अरे बाप रे बाप, हम नाई जानत रहन। ई त दांते अंगुरी दबावे वाली बात है। अब्बे गाँव गढ़ी जे सुनी ते काव कही कि दूधी पतुआ है आई, तहियो कहियो घर में खुट पुट चार बर्तन नाई बाजा। हो देखो, औते घरी में केतना इनके घमंड होई गे बाटे। 50,000 महीना, हमरन के ससुर केतना कमानिन, आज तक हमरे नाई कहेन। चलित बाटे, अब्बे अम्मा से कहित बाटे। केतना केतना आज ई सुनाइस है हम्मे, केतना। अबहिन तो हम्मे देखे नाई ही कोइलासी, लेकिन चलित बाटे, अब्बे अम्मा से कहित है, आज इनका हम देखब कौन हाल करवाइत बा। चलित बाटे, अब्बे बूढ़ा का जका करनी नाई छोड़ब। हमार बहुत जीव जरि गा बाटे, मने पतोह बना के लइके आए रही कि नौकर, मैं भतार काटो मटका गदहिया का गुलाम बना के लइके आए रही। चलित बाटे, आज उनका मंगिया के बरवा बीन न लेब तब कहिहैं का आज हम। तीन बेटवन का बियाह कई के भैया अब इहे हम छुट्टी पाए हन। अब इहे जानो कि गंगा नहाए लेई और चारों धाम कई लेई, तब हमार तीर्थ यात्रा पूरा हो जाए। एक ठो हमरे बिटिया बचल बाटे, वही बियाह गवन कई देई, ओकरे बाद हमरे जू के बोझ हल्का हो जाए। तीनों बाबू हमरे कमात खात बाटे, कहत रहे अब की असो लगन मा बहिनी के बियाह निपटाई देबे। अब इहे हमरे जाई के जीव में जीव आइल बाटे, अब सुकून मिला है हमें। का करी, जरे जाए पैसा भी नाई बचत है, ऐसा बाबू बियाह निपकाए दिहन है। अब अगले साल भगवान चाहिए जो तो बच्ची को निपकाए देबे, बिटिया के अपने। इहे है कि हमार लड़के तनी लायकदार बाटेन, और पतोहियो नीक है। छोटकी तो एकदम गऊ ही गऊ। अरे न बोले जाने न कौनो चीज के उ नाई बाटे कि मने तनिको ऐब रहे। बनावती हैं, खियावती हैं, लेहड़ा भर परिवार बाटे हमरे, लेकिन कहियो कहियो मुँह नाई फुलाई, अच्छे से बनावत ही। तो बहुत जो खुशी में है कि हमार मने घर परिवार बढ़िया बाटे। ये अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटी तू? सुनो हो, कहाँ है हो? ये दादा, हमार बड़की पतोहिया का बोलावती बाटी बड़े जोरे जोरे, का बात है? का हुआ दुलहिन? ये खटिया बैठी है, आओ, ई का होई गए? सुनो अम्मा, यहाँ बहरे बैठे बैठे घर में का हाल तुहा नाई पता बाटे कि घर में का होत बाटे, का नाई। वही तहार छोटकी पतोहिया का 2 महीना ना 4 महीना मने ऐसन टूटत सरापत बाटी कि जैसे लागत बाटे कि उनके बाप का हम कमाई खाइत बाटे। आय? अरे हम नाई तुहे बनावत खियावत रहन कि उनके मर्दे नाई बनावत खियावत रहन कि उनके मर्दे कपड़ा लत्ता नाई धोवत हम रहन? अरे अम्मा, वो मेर पानी पी पी के हम्मे गरियावत बाटे अम्मा, हम मझिलकी के कि दांते अंगुरी दबइबो अंगुरी। सुनि के बर्दाश्त नाई हुई अम्मा, बताई देइत बाटे। ई मेर बोलिहैं तो हमरे बस का नाई बाटे, कहि दे बाँट के अलगे होई जा, हमरे बस का नाई बा, केहू का हम टाप सहबे। काउ कहे दुलहिन? अरे छोटकी, छोटकी ऐसे करती बा? नाही दुलहिन, छोटकी ऐसन कभो नाही कह सकत ही। छोटकी तो हम्मे पूरा विश्वास बाटे, मने बनावत ही, खियावत ही, सुबेरवे उठ के झाड़ू, बर्तन, घाड़ी, गोबर, मने तनिको नाही हम्मे लागत है दुलहिन। ऐसे काहे कहत बाटिउ? ऐसे काहे कहत बाटिउ? हम्मे कुल मालूम रहे अम्मा कि तुहें विश्वास नाई परे, लेकिन चल के देख लियो, चल के देख लियो, वो मेर टूटत सरापत बाटी कि जैसे लागत बाटे कि वनही खाली करत ही दुनिया में पहली बार वनही खाली एक ठो मेहरारू बन के आइल बाटी। हो देखो, हो देखो, हमार मर्द उनके मर्दे के बियाह किहिस, सारा जितना जेवर गहना दिए लिए के रहा, सारा हमार मर्द की। आ हो देखो, दुई कौर खाना बनावे में इतना भारी उन्हें लागत बाटे, आय? उन्हें दुई कौर खाना बनावे में इतना भारी लागत बाटे। बेटवे हमरे दुई दुई तीन तीन ठो कमात बाटे, बियाह कइ दी साल भर में हमरे पतोहे आवे जाए लागे, हमरे लड़िकन के तान तुरत बाटे कि खाना खाए लियत है, एक एक थरिया हुरी लियत है। किए नाई खात बाटे घरा में, आय? किए नाई खात बाटे, खाए ज्यादा करित बाटे, करित बाटे तब खात बाटे लड़िका। खाली वह खाना नाई बनाइत बाटे तो वही पुतान बाटी में कि हम खाना बनाइत बाटे, वनके सब खाना न जाने के नाई खाना हम बनाए धई दिया बाटे। और जाई के समझाए दियो, ये आखिरी हुए, चाहे फर्स्ट जानो चाहे आखिरी जानो अम्मा, बताई दीत बाटे। हम इतना सुन के बर्दाश्त हमसे नाई हुई, बताई दीत है। अच्छा ठीक बाटे दुलहिन, ठीक बाटे, चलित बाटे, चलित बाटे, उन्हें पहिले समझाई देइत है। अगर ना समझाए मनिहैं तो ओकर उपाय बाबू बाटे, ओकर उपाय बाबू बाटे। अब बाबू से ओकरे बाद कहबे। अगर तोहरे बुढ़ऊ जान पइहैं ना तो लंका दहन कइ दिहैं, लंका दहन, हम बताई देत बाटे। जतने वह नाई बोलत बाटे उतने वह मूड़े बैठे चली दे जात बाटी। एक दिन दुलहिन हमहू सुने रहन कि घुरमुसान रही, लेकिन जनतिउ नाई, हम कहेन अच्छा चलत बा, जय दिन चले दियो। अभी नई नवेली रही, ऐसन तो उन्हें नाई करे के रहा, ऐसन उन्हें नाई करे के रहा, लेकिन ठीक बाटे, एक दिन ननदे, उन्हें हम समझाई देत बाटे, हम सास हुई, कम से कम इतना हमार उचित बनत बाटे दुलहिन कि उन्हें हम समझाई देई। अगर मान जइहैं तब ठीक बाटे, और नाई तो आपन आपन लइ लिए, आपन आपन मेहरारू लड़िका आपन आपन देखें। और हमार कौनो नाई बाटे, हमार आदमी कमात बाटे, हमें खाए भरे का, हम आपन वहीं गुजारा कर लेबे, लेकिन यही दिन रात खातिर हम नाई पैदा किहे रहन कि तोहरे हम छाँट छाँट दियो। ठीक बाटे दुलहिन, तू परेशान ना हुआ, चल तो अगर समझाए मान जइहैं तो जानो नीक बाटे, और नाई तो अपने अपने भोगिहैं, ओसे हमसे नाई मतलब बाटे।